चुप रह, बात सुन। फालतू बात नहीं करना, नहाए खातिर मंगाई, ठीक बा? एका बता दहिजरा नाती के पैसा बाटे। इतना पैसा नाहीं बाटा ये। स्प्राइट पिया जात है। अरे देवर हटा। हे राम जी, इतना गर्मी बाटे कि गर्मी रहाइस नाहीं होता है। भगवान, या तो उठा ले, तो मौसम ठंडा कइ दे, जाना कि नाहीं। अरे मोरी मैया रे, लाइट कटी बा, आ तबो नदी गड़ू टांग पसार के सोवता है। इनकरे लाज नाहीं लागता, अपना बाहर सोवता है, मान ला बाहर कुछ राहत आए, सुकून बा। ई ना सोचता है मेहरारू बेचारी मार हुई घरे में अकेले पसकत यह, मरत यह, हम ओका पंखा लगाई दीत नाहीं, अपना पंखा लगाई सुरसुरी हवा लेत है, पसर सोवता। चलते ही ना लाइट कटी है, निकाल लेबे, जो ना है तरवा भाग जाब लइके। घरे में तो पंखा ना लगाउब, जात ही बगिया में ना आड़े बाटे लगाए के आराम से सोउब फर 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 फर। हियाँ देख लेही ना तो फिर पंखा उठाए ले जइहीं। अरे बाप रे, बड़ा गरुआ है। कैसन सरवा भाई गरमाई ले आए। एक तो पेड़वा वेड़वा कुल जाम भा, भगवान पता न का भा बा। लागत लाइटिए कटी का। अरे पंखवा कौन लाइट चला गया? पंखवा उड़ी का? गायब हो पंखा ही ससुर, गायब हो जात बा। पता न का हो पंखा। एक तो भगवान गर्मी से एकदम भूंज डावत, आप पूछे ना, पता न का चाहत हाँ भगवान। हे प्रभु। का रे? का भैया? ये कौन कला है? इतना गर्मी परत देखत ना या तू? अरे ससुर, अपने तो माल बोरा बैग पहने बाटे और पानी ऊपर से डावत है, तोका गर्मी से राहत बा, हमसे का करी? ई देसी जुगाड़ है भैया, ठीक बा? ए, देसी जुगाड़ है। क्या? एक काम कर, पहले बात सुन। हाँ। जाते हैं दुकानी पे। हाँ। अब 2 लीटर ना स्प्राइट ठंडा लेके आओ। ओका का करबा? ससुर का करब, जा लेके आओ, बताओ तो जे। एक जात ही। हाँ। हे प्रभु, जवन गर्मी बा कि पूछा जिन। का रे, अब का भा? हम ही कहत है भैया। हाँ। स्प्राइट ये मंगावा था, हमें पिए खातिर देबा कि न देबा? अरे ससुर, एकदम पगलैया का, जा लेके आओ। पिए खातिर देबा तब जाब लाओ, ना न जा भाई। अरे ससुर, पिए खातिर ना होय उ। तब केथा खातिर आहे? इतना गर्मी पड़त बा ना, हाँ। ओसी हम नहाब। नहाबा? तो? हमरी के ना तो हम बोरा हेल ला, उघे पहन के ऐसे बाल्टी लेके टांग ले बगले और नहात रहा ऐसे, ठंडा लागे। तू ससुर जा, जौन स्प्राइट ना होत है, हाँ। उ तोरे पनियो से ठंडा होत, ठीक बा? हमार आधा दे दिया, हम अपन पी लेबे, तू अपन ओसी नहाए लिखे। बात सुन, पहले हम नहाब, हाँ। ओकरा बाद स्प्राइट जब ऊपर से नहाब ना, हाँ। जौन नीचे चुए तो ऐसे रोप रोप पी ले। हाँ, ठीक बा। हाँ, जा। ठीक बा, जाते हैं। जा, जा। इतना गर्मी, इतना गर्मी ससुर, अब स्प्राइट से नहाए के पड़े। अब देखत है, ज्यादा अगर गर्मी बर्दाश्त ना होए, तो जाते 2 कुंटल बर्फ मंगाउब, और वहीं बर्फिए पे लेटब, ऐसे लेट के अपन हार वार करब, और अपन ठंडाई लेब, मजा मारब, मस्त। इतना मेहनत से पंखा चोराई के लेके आए हैं अपने लगे, अब चलता ही एका प्लग जोड़ के जल्दी से ओलर जाबे, 2-4 घंटा सोउब आराम से। ले जाई प्लग। हे, हे, तोहका के कहस पंखा यही लगावे के? का भवा? का भवा? इतना गरमत है जौन है पंखा लई आई हन बागी में लगावे हो, ये तो ऐसे हवा लागत है। हाँ, तो तोहे गरमत है, हमें जड़ात थोड़ी ना, हमहू गरमत ही बाटे। ये तो हवा लागत है। कहाँ हवा लागत है? तोहका ना ठंडात बाटे। तू तो कुम्हिलाए जाबू। पतोह हम ही, लेकिन नाही पतोह तुहिन भाई बाटू, घरे में से एको मिनट के एको क्षण के बाहरे ना निकलबू, और हम चली जो ना बगिया में हियाँ हुआँ मुँह मारी, हवा ले आराम से। के तोहका कहे से घरे में तोहू रही हो तू? कैसे ना हम घरे में, हमें इतना गर्मी में रह पाउब, समझो कि नाही? इतना गर्मी में ना रह पाई, तो का करबू? हाँ। जो ना बागी और खेतारी में जाके सोबू? हाँ, हम सोउब, का करबू? तो घरे में पंखा लगा के सो जात, खेते में नहीं। तोहार बेटवा एको मिनट के मैं सोए देती नदी गाड़ू, पंखा उठा ले जे अपने लगे लगाई लेही। अब बताओ, वो घर में पसके चली आराम से, पसीना पसीना देखती पूरा मुँह में दाना फेंक देहिस। इतना गर्मी यहाँ आई। अच्छा, बाप के कह दे तो कूलर दे दे होतन, कूलर। ए, ज्यादा बोला जिन समझू, बाप के ऊपर चढ़ू जिन, ना, ना, ये मारा दतवा घच घच टूट जाए, मेरे बाप के दिया पंखा बाटे। अच्छा। तेरे तो क्या औकात नहीं रही? तेरा लोकल दे रहा है, बिगड़ गया, मार दो, हाँ, तू सब जने एकदम ब्रांडेड लेहे बाटू ना, हमार बाप लोकल दे रहा। चला हटा। हटा, ना हम लिया है तो हम पंखा खावा लेब। टूट जाए, घींचत हूँ तरवा, बहुत देश के माई भाई हो जवन है। देबू ना? ना, हम देब ना, हम अपने लगे पंखा क हवा लेब, तोहे ना लेइ देब। चल हटा। पंखा घरे में लागे, ठीक बा? घरे में ना लागे, पंखा ही लागे। तब रात दिन तू ही रहबू? हाँ, हम ही रहब रात दिन। के उठाइ ले जे तो ओकर जिम्मेदार के होए? हम ही के उठा ले जे, जेका हम ना उठा के फेंक देई। अच्छा। हाँ। तू बहुत जवान है, बड़ तू अपने आप के देखा, जौन 100 ग्राम बाटू। हाँ, 100 ग्राम। हाँ। हाँ, चला ठीक बाटे भैया, तू ही तेज ये हो, लावा दा हमें पंखा दा। हमसे ओसे ना मतलब है, पंखा से मतलब बा। कैसे तोसे ना मतलब है? मतलब तू इंसान हो, हम इंसान, हम जानवर ही का? हमरे गर्मी ना लागत, खाली तोरन गर्मी लागत है, तोरन बेनिये डोलाई दिया वा। अरे काहे एकदम मुड़वा खराब करे, वैसे एक तो गर्मी से जौन है मूड़ पिरात है। तोहर मूड़ पिरात है तो हमार मूड़ हरियर नाई ना, हमरो पिरात ही बा। हाँ, आइन बड़ी। ना देबी पंखा? झटाक से हटा, हमें तार जोड़े दा। सोहू न देब हम, देखी कैसे ना सोवे देबू? जोड़ा देखी कैसे जोड़ा। चला ठीक है, देखी थी। आ सोई लेत का देबू? किस का देबै? नहीं, का देबू, इनाम देबू? पंखा लइ जाबै हम। कहाँ लइ जाबू? पंखा ना लइ जाए देब, जौन कहे साफ बात। हम हराम के हवा ना लेत। दिन भर सोए ना यही है। हमहू ना सोए यही। केस माई लड़त हऊ तुसे? हाँ? इनकर अबार का हुआ है, तोहर कौन काम लाग बा? के हल्ला कीने हाथ गऊ? कैसन हल्ला कीने? पंखा ना देत हिन। कैसन अरे भैया? हियाँ बगिया में देखत हऊ, हवा लागत, बतावत हऊ, हियाँ वैसे हवा बहत बा। कैसन तू बोरा पहन के घूमत हो? इतना गर्मी परत, काउ करी और? तब तोहरे बोरे जुहात आई और कुछ नाई बा? बोरा का कपड़ा पहने के बाद कितना पसकस मालूम बा तोहका? है ना, दिगड़े पर्वत के रुपया कमाता, एसी कूलर पंखा घर में लगवाइला। कुछ न लगवाओ, तोहार से एक सहूर नाई ने। हे, चल हटा तो। ए, ना पंखा हम ना जाए देब। लइके जाए हम ना जाए देब पंखा। हम हवा लेब। जात ही भैया के लिए क्या होता है? ए, छोड़ा ना, पंखा ना लइ जाए देब, कह दे हम। हवा हम लेबै, पहिले हम लइके आए पंखा। ला तू हवा, हम जाते हैं, वैसे ना छटका जब लाइन ये देखी तू कैसे हवा तो हम तोर दतवन जोड़ के ना छर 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 पंखा चलाओ। हाँ, तू सोवा, सोवा के देखावा। हम सोउब, ला देखा। हाँ, जा सोवा। ला बहिनी देखा। जा सोवा तू। या देखा। जवन गर्मी, जवन गर्मी परत है कि हम कहते मनई के देह में जौन है ना सब चुर के एकदम पाक जाए, हेराय जाए, पता न का भवा। भगवान कहाँ से गर्मी लेके आई है तू? का रे? जानता भैया? हाँ। भौजी पंखा चुरा के ले गए इन बागी में, माई वही खातिर लड़ाई की नहीं है। हम कहते कौन जो तुम बगिया में लड़ाई करे के बा? पता ना, अब नहीं से बताइ सकत हिन ने। अरे मरिया पूरा गाँव के एकदम इज्जत घान कर देइहैं। पता न का करे गई हैं दोनों जने हुआँ बागी में लड़ाई। हमरे हिसाब जौने हिसाब से करते हैं मारपीट न करे लाग होई। चल चल देखत है दोनों जने के। चला रे जल्दी चला। एक तो मेहरारू हमार कम ना है ना, मायो ना है कम है ने। वैसे दोनों जनी है। फिर? चला। चल चल आओ आओ। हे, कैसे सोबू तू कहते छोड़ दे। देखत गया तो लाइट नहीं आवत, ऊपर से तू हमार जीव बियाइले बाटू, खन खाए। कई पंखा बा, ओका हम चलाऊ। पंखा तो हम ना जाए देब, चाहे जौन हो जाए। कैसे ना जाए देब? ना जाए देब। हम पंखा ले जाब। चाहे खून खराबा, चाहे कत्ल हो जाए। रुक जा, तू कैसे ले जाबू? कहाँ कहीं ले जाए देब? छोड़ा पहले पंखा, तोहका आज बूढ़ा ना, रुका मजा चिखाई दी तो। पंखा निपुर जाए। हियाँ आओ। हे देखा इनका। तू हमका मारबू, हाँ? हाँ, मारब। ये सीख के आई हो अपने माई बाबू से? मारब। माई। जब तू हवा न ले देबू ना तो का? अरे राम रे, तो मारत है। रुको तो बताओ। अरे अम्मा, अरे अम्मा ना, हमें जिन मारा। ना मारा हो। हमें जिन मारा, हम तार पतोह होई ना। वहाँ होबू पतोह। पतोह होई ना। बूढ़ा के मारे में तू तेज ही है और पतोह के मारे मारा जा। अरे बप्पा हो। अब बोला। अरे छोड़ दे रे। अब बोला। अरे ना तो ये दब जाए। अब बोला। हाँ? छोड़ दे। अब बोला, अब का कहती है? का कहती है? हाँ? का कहती है? ले जाओ पंखा। पंखा लेके जाबू? मर जाब, कहाँ का ना दिख जाए, नहीं पता। नहीं तो खूब, खूब पंखा खवा लिया, ले। अरे पंखा खवा ले। चढ़ जाए रे। पंखा खवा ले। ओए माई। पंखा खवा। हाँ। लेबू? हाँ। आई यहाँ बड़ी पंखा। का रे? ओए, ओए। अरे मार दो। जावा हो, मर जा भाई। माई के मारा था तू। ओए। का करी? माई, माई उठ जाए, माई बैठे, उठ बैठे, उठ बैठे माई। तो का भा माई, का बात है? गंजरू नाती ने, जौन तोहर हर हर मेहरारू न मारे, हमका एकदम से मार जाए। का भा? अरे राम, पूछत दहिजरवा का भवा, देखत ना यहाँ का भा? बताबू कुछ बात, हमरे कुछ समझ में ना आवत, का बात है? ए, का करे माई के मारत हऊ हमरे? हम बताई ना, हम पंखा हियाँ आए लगाए, सोची रख के चली सोई ले, ए आई बाटी पंखा छीन के ले जाती है। अब बताओ, हम ना सोई, हमरे गर्मी नहीं लगत, हम इंसान ना होई? पंखवा तैं लेके आए है? हाँ। हाँ, तबै त कही हमरे मुड़वा से पंखवा कहाँ गायब होइ गया। ए लेके आए हैं, आइए नहीं ते। ज्यादा फुजौनी बोले ना, न दिगाड़ू। ए देखा, एक ठे पंखा बा, तू लगा के सोवा बहरे, ए लगा के सोवा भीतर, ए न दिगाड़ू बोरा डाल के पानी ढोवतन। हम का करी बतावा? हमार हक नाई है पंखा चलावे के? त हम कहा थे देखा, एक पंखा बा ना, के के लगाए ओका? ना देख गाड़ू, ये सोचा हमार बाबू अगर पंखा दे ना होते, तू सब जने आपस में मर जाते पंखी बरे। देखा माई बात है सफा, वो पंखा हमरे ससुरारी के है जानता हूँ, तो का पंखा हम लेब। हे बिगड़ा रहो का हम बनवाए हैं फिर से, पैसा लगा के बेटवा हमार लगाए रहा ना रे। हाँ माई। देखा मुझे एक ही सुविधा बा बढ़िया, पंखा एक जगह लगाए उठे और सबके ओकरे सामने खटिया लगाए ले, एक लगे सबके बोल रहा है। हाँ, तब ऐसे पहले बताए होता है। ना, सब अलग अलग अपने अपने रूम में लेके जावा तू, अपने रूम में, एक मिनट। हम ना, हम देवर के बोरा में घुस जाते, आओ देवर। नहीं, तू अपन अलग लइ ले, हमें ना घुसई देब, ठीक बा? घुसाई ले। चुप रह, यहीं दे, हमारे स्प्राइट लाई है। हाँ, ला। दे स्प्राइट। हाँ, देखा, पंखा के हवा लेते हैं, उहो ढकेलता है। हमार ही से इमदाद। बात सुना, स्प्राइट पिए खातिर थोड़ी मंगाए ही। तब का करबे? एका पिए थोड़ी। हाँ। गर्मी ज्यादा बा, देह से करिया होइ गई बा, और गर्मी अंदर तक हमरे हल गई बा। ऐसी नहाब। हम पी लेई। हाँ, पिए खातिर ना, नहाए खातिर मंगाए। हाँ, हम पिए। चुप, चुप रह, बात सुन। फालतू बात नहीं करना, नहाए खातिर मंगाए, ठीक बा? एका पता 10,000 के नाते अरे पैसा बाप रे! बाटे। इतना पैसा नाई बाटा ये। स्प्राइट पिया जात है। अरे देवर हटा। ए, रोक, रोक, पी ले। अरे राम रे, छी, छी, हम थूक थाक देता है। हाँ, भले। अरे, वही थूक देता है देवरू। देख, जैसे तै पागल है ना, वैसे उहो पागल बाटे। भाई, कुछ गर्मी से राहत मिले। पागल तू हो, बुतार खानदान हो पागल। माई, बात सुना। अब ए भैया, हम मिलाओ अब। रुक जा ससुर, अबे गर्मी से राहत ना मिली बे। देख माई, अब कि स्प्राइट से नहा नहीं, हल्का हल्का गर्मी से राहत भई बे। अब हमका ना 2000 रुपये दे दू, हम मंगाउब ना 2 कुंटल बर्फ के सिल्ली, और वही सिल्ली पे लोटब। हमहू। इतना पैसा हमरे नाई बाड़ हो, तोहका 2000 लपस गिन के दे दे, सिल्ली पे सोवे बदे। बात सुना, तोका अपने लगे ना बोला, ठीक बा, हम अपने अलगे बोला। हाँ, तू अलगे रह, लेकिन बर्फ के सिल्ली हमका दे दे, हाँ। तिल्ली अनका दे दे। मुँह बनाए ना। अब भाई ज्यादा कर तोर मैं फिर मारे ही लागब। अम्मा, तू ना मार पे तू का? एका हरक ला बताई देता ही हम। ज्यादा जिन समझाए बोलू। लपकी जाए, अगर माइक मारी इनका हम खुद मारब। ए, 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 छोड़। छोड़ तू भवानी ओका तू। भाई मार डाउ फिर। सुन, ए, बात सुन। तै केकरे दुकान पर से लाया है? हाँ? केकरे से लाया है? पंडित के। ससुर पंडित वाले पर से लाया है, तो अगर गुप्ता वाले पर से लाया है, जौन पंडित नाई है ना, हाँ। वो ठंडा नाई करते हैं, और ये कम ठंडा बा। गुप्ता वाले ठंडवा उतरत रहा यार। गुप्ता खींच लावा कर, गुप्ता अच्छी सामान देते हैं। अब वही गरम ठंडा से जाला नहात है। देखा हमरे खरबोट ले, यहाँ तू देवरू तो वहीं छोड़ब ना आज हम। एक काम करा, हाँ, तो वही ना। चला घरे, अगर ठंडा से नहाए तो तू नहा, नहा ले। हट, ऊपर पर जाए। ले पी ले। हम में जाओ। हाँ, पी ले। माई चला घरे। चला। पंखा उठा, चला, पंखा। पंखा ले चला। हम ले चला, माई लगाबो कर भाई। हाँ, ठीक, ले ले। हाँ। चला। ले चला, तो महाभारत मचाए हाथ गया। जौन गर्मी बा, गर्मी चाहे जौन करा भाई। चलो। अच्छा भवा, वहीं अपन माई बेटवा लड़ाई, काटई, मारई, हमसे ना लेना देना बाटई। पंखा के हवा त हम ले ना देब, चाहे जौन होइ जाए। अरे मोरे माई रे। का रे? हाँ भैया, इस तरह से। अरे। हवा लइए। पंखा दे दे सीधा से। हे देखा इनकर माई के, मुँह से फाइक हम लइके आवत हई और लइ जही है। हाँ, तोहार तक देखा हम समझ ना आए, काम एटा रहा है। पंखा देवाई दे इनसे। पंखा एक बा के अकेले, एक काम करा जानता हूँ, बात सुना, एक काम करा, पंखा ना आधा आधा काट के बांट ले दोनों जने। अरे हे शांत रहा भैया, माई का भा? अरे इतना गर्मी पड़त है, पंखा बागी में छोड़ के चली आई है घुमावत की, हम ढोक लेके आवत है तबे लग जही घर। लग तो हम ही जब शांत रहा, जा केहू ना ले, हम लेबै। हट जाना, ये झापड़ मारो जौन हमें घूम के आए बाटू, बिलरिया। ये दबाए देब, जा तो हमेशा मार तन रात रह, तो मैं काम ठोक देब, जान लू, बूढ़ा चुप कराई लू। कहाँ रहे ताई? देख लो माई गए रहे नहाए। नहाए गए रही है। नदी में गए रहे। नदी में गए रही। छोड़ा पंखा। ये रहे मोटी है। पंखा छोड़वा अम्मा। कि हम है। इनका यार हम तोड़ दे तब अगर हमें लागे। रुक जा, रुक जा तो। चल हट, हट, हट। ए, ए, बिट्टी, लग जाए दे, लग जाए दे। अम्मा देख, देख रहा है। ए, ए। पंखा हम लेब। ए बिट्टी, ए। इनका आज मजाक मत। ये साहब ने कूदत है, इनका लग जाए दे। हाँ, ले जा, हट। ले जा। साढ़े नौ नैहरे वाले हाँ, चल हट, चुरैलिया। चुरैलिया के नैहरे वाला का दे, दे, दे ही देख, हर सौ ससुरे में। ले जा, ले जा। ले जाए? हाँ, ले जा। हाँ, ठीक बा। ले जा। नैहरे वाले। देख ले इनका, तार टूट के इनका मुंह फोड़ डाऊ। माई बहुत ज्यादा गर्मी में बर्फ नहा ले ठंडा से। अरे ससुर, एकदम पगलेट हा, ऊपर डाले कुल मालिए से ले छोटी बहुत तू पिया दे, हाँ? ठंडा लागत बा। अब बोला बूढ़ा, का कहतिया? हटा तो हो, हटा तो हो। अब बोला का कहतिया? बेटवा इनका समझा बोला, दे। नहीं बोला। एक तो गर्मी, का हुआ, कहबे ये पंखा लग गऊ ना? ए, चल जा, जा घरे में। इनका आज हम ना तोड़ जाओ। अरे, छोड़ आज इनका मार ना हम जान से। ए, ए, भैया, ए, समझा ले इनका। मोटर को मार देम ना। रुक जा, बात सुन ले, देख ले। हाँ। देखा, गर्मी इतना ज्यादा पड़त बा, जौन ई प्राकृतिक आपदा है ना, एमन ना दिमाग से काम ले जात है। देखा, गर्मी सबके लागत है, तोहरे, एनहू के, मायू के, सबके, भइयो, बिट्टी के, सबके लागत बा। दिमाग से काम ले जावा, सही बा, नाहीं त ना सब ऐसे ना घूमत जाबा, ठीक बा? झगड़ा लड़ाई के कौनो मतलब ना निकले। तनका मार दे जान से। जान से ना, बात सुने पहले। अब देखा, एक पंखा बा, हाँ। हाँ, क्लियर है? हाँ। तो पंखा एक ही बा, पंखा ना और राती में लगा देवा जाए ही, हाँ। और सबको ना लाइन से खटिया बिछाई लेवा जाए, हाँ। और सबके पंखा के हवा लागे। हाँ, सही। ना, एकरे पीछे एक शर्त बा। का? ई है कि सबसे ज्यादा हवा हमरे लागे के चाहे। अरे तो का मन बांट के दे जाए हवा? हाँ, तो हमरे लगे लगाए रह, चाहे केहू लगे जाए, फिर पर जाए सब। देखा। तू अपने ऊपर धइ लिहू। हाँ, हम धइ लेब। बैठ पहले, पहले बैठ जा, पहले बैठ जा, बैठ जा। हाँ, बताओ। बैठ जा, बैठ पहले। देखा। ए, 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 ये ले जा। देख ला, मैं बैठे ना देता है ये। ई ससुरो हुई है, पता नहीं ना हाथ पर। अरे यार, गाड़ा कर मत दो, का ना मालूम तो का। हाँ। ससुर बोरा पहन लिया, नहात हाँ। एक काम करे। हाँ। देख, अपने से तो बाटी माने लवंडा है, सब जवान है। हाँ। अपने से कौथे ना कौनो दिक्कत ना होए। हाँ। माई देख, माई कितना गर्मी लागत बा। माई अगर हम चल बसे ना, हाँ। तेरही और आई जाते खर्चा बढ़ जाए। हाँ। एक काम कर, माई जाना, हाँ। चादरा भेज लाओ, पहले माई को ओढ़ाओ। नाही हो, तहार माई मर जाई ना, अपने नैहर से एक बोरा गेहूं चाउर मंगवाई देब। अरे, तो चाहते ही हो माई मर जाए। लेके आओ तुम। ठीक, लेके आओ तही। हाँ, लेके आओ। अम्मा। माई है, तू यहाँ आवा। यहाँ आवा बैठे। अम्मा। ए बेटवा। यहाँ आवा। कहाँ बैठी कुल नहाए के मारे यहाँ ठंडा छितराए है यार। अरे, ऐसे बैठे, बैठे। केहचे लगाई के। बगल बैठे। ठंडा भैया के नहात बा। देखा, सरकार जौन ममाई ने। ला भैया, ला, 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 ला। रुक जा। माई, माई को हवा। माई ज्यादा गर्मी ज्यादा बढ़ गई बा। ला तू ओढ़ ले। माई गर्मी ज्यादा लगा बा, देखा भे ये का। ओढ़ ले माई। अब आई मशीनिये पर देख लेके आवत है। माई अब कुछ ठंडात बा? हाँ, ठंडात बाटे। हाँ, देखा माई जानता हूँ, लड़ाई झगड़ा के कौनो मतलब बा नाई। ए माई, पनिया डारी ऊपर से। हाँ? अरे ससुर, आए के माई, देखो ना। ठीक बा। ना? अरे, अरे। हाँ। ये जंगली हवा। चुप रह, देखा। हाँ। देखा, अपने से सरकार हर बार वोट देई थे। हाँ। ठीक बा? हाँ। सरकार कौनो काम करत ना आई, हाँ, हाँ। कौनो मतलब निकलत ना आई। नहीं। देखा, और सर्दी में जौन सरकार बने, हाँ। कंबल बांटे, खूब पोज बनाए, कंबल बट रहा है, ब्लॉक पे बट रहा है, कंबल ले लो, खूब कंबल बटे सर्दी में। हाँ। तो गर्मी में उनके ना दिखात सरकार के, गर्मी में उनके सरकार चाहिए कूलर और पंखा बंटवावे। सही कहा था। भैया, ई सही कहा था तू। तो अब देखा। किने वोट केहू को न दे जाए। अच्छा, अरे, हे भैया। जाए, लेकिन गर्मी में जो जब बांटे कंबल, तो वो कंबल ना आए, गर्मी में भुला गए। गर्मी में अगर कंबल ना आए, अगर, पंखा। हाँ, पंखा और कूलर जो बांटे, वो तो ही दे जाए। ऐसे ना कहिए हम डाल दे कंबल, गर्मी में कंबल, कंबल ना, कंबल ऐस करते हैं हम, तेन तेरा हम तो बढ़ावत जौन हैं। पंखा ले जब बांटे लगी ने, ऐसे हाथ में पकड़ के जहाँ जाब अपने साथे साथे लग जाब। अब एक देखा माई, एक देखा गर्मी से करिया हो गई, एकरे कुल दाना निकरिया मुँह में। ओए नदियन दिने भर परी रहत, का होए? और हाँ, इनका objection लगा, समझा कि ना, भुचुन्नी भरक बाटिन, लाली लिपस्टिक लगा, पूरा गाँव घूमत यहाँ पे लड़कियाँ इनका समझावा। देखा। समझे कि नहीं, नहीं तो कब हम महीने तोड़ डालब। एक काम करा, जानते हैं? हाँ। जाने? हाँ। अब पाँच बोतल ठंडा लाओ, 2-2 लीटर वाला। हम आ गए। काहे से हमार गर्मी में कहीं नहीं बे। हम भैया एक कौन लाओ, ठीक बा, हमें तैयार है, हम रोप रोप पिए हैं। जा भाई, लेके आवा यार, गर्मी अगर मर जा फिर का मतलब निकले? हम ना लेके आओ भैया, अपन जाके ले। ए भैया, हे कहिए मारा था। लेकिन बोल दे, तू फालतू बोल, तोरे कौनो मेरे बतिया समझे में ना आवत। कहिए मारा था। ओढ़े रही। ओढ़े रहा, तोरे अगर लग जाए गर्मी ने, तो तोहर आँख सुखा जाए। आँख सुखा जाए? आँत, आँत। और जब आँत जाए सुखाए, तो जब वो पट, गर्मी में तो पट भैया। मतलब मर जाबू, गर्मी दे तो कौनो तरीके से परत बा? अरे शुभ शुभ बोला, कायदे से बोला, गर्मी बेटवा है यार। एक काम कर माई, जा तू अपना, जा तू अंदर वाला जा, जा अंदर वाला जा। इतना गर्म तो है, ए, अंदर जाए वाला। अब तो तुमने अपन जब व्यवस्था देख, हम जाते हैं ना, हाँ। दुकाने ठंडा लेब, हाँ। और हुआँ का ठंडा से नहाब। हाँ। अगर तबो गर्मी न जाए, हाँ। तब जाब हमने नदी में नहाब। हम जाते हैं, वही मशीन तो फुल चालू बा, वहीं मोलरा रहा। जा।